लड़ुआपन हमने झेले हैं, जिंदगी की राहों में लड़ुआपन हमने झेले हैं। पिछले साल भी रड़ुआ थे, ओ, पिछले साल भी रड़ुआ थे, इस साल भी रड़ुआ हैं। जिंदगी की राहों में रड़ुआपन हमने झेले हैं, पिछले साल भी रड़ुआ थे, इस साल भी रड़ुआ हैं। रड़ुओं की किस्मत में कहाँ लुगाई है, हो, रड़ुओं की किस्मत में कहाँ लुगाई है, रड़ुओं की किस्मत में कहाँ लुगाई है, दोनों टाइम बेलना और कढ़ाई है। सुबह की रोटी शाम को हम खाते हैं, रड़ुओं की किस्मत में कहाँ लुगाई है। सुबह की रोटी शाम को हमने खाई है, सुबह की रोटी शाम को हमने खाई है, बच जाए तो वापस तेल लगाई है। रड़ुओं की किस्मत में कहाँ लुगाई है। कब तक शादी में जाऊं यारो, कब तक भाभी पटाऊं? कब तक शादी में जाऊं यारो, कब तक भाभी पटाऊं? यारो रब से दुआ करो मैं रड़ुआ ही मर जाऊं। कब तक शादी में जाऊं यारो, कब तक भाभी पटाऊं? कब तक शादी में जाऊं यारो, कब तक भाभी पटाऊं? यारो रब से दुआ करूं मैं लड़की लेके भाग जाऊं। का रे कलुआ, तैं हियाँ बैठा हा खरियाने, तोका कब से हम गजोधर काका के दुकान पे जोहत हई समोसा खाए बरे। हम आपन हिस्सा समोसा लइके जोहत जोहत ठंडा होइ गा समोसा, तब कैसो खाए के आए हैं। आ काहे तैं हियाँ पेरुआ अस मुँह लटका के बैठा हा? का भा तोका? ए बड़के पप्पा, इहउ साल बीत गया, दुइ दिन बाकी बा। हाँ, त जे आवा है, उ त जाबे करी। केहू हियाँ अमर नाहीं बा, त एहमे एतना अफसोस करे वाली का बात है? बड़के पप्पा, यह बात का अफसोस नाहीं बा हमें कि ई साल बीत जे गवा, दुइ दिन बाकी बा, जे आए बा उ जाई। तब काहे बरे पेरुआ मुँह लटकाए हा बैठा, केथा बात के अफसोस बा? अफसोस ई बात के बा बड़के पप्पा, इहउ साल बीत गया, कहूँ हमार बियाह नाहीं सेट भवा। अरे कहावत बा, देर होई दुरुस्त होई। अरे देखा ता भगेलू के लड़का के बियाह होइ गवा, इतना दान दहेज मिला, मेहररुआ बढ़िया मिली। तैं का चाहत है? बड़के पप्पा, हम इहे चाहित ही, कानी खोदर लूल लंगड़ी जौने होय, मिल जात कई लेत, बस इतना ही बहुत बा। अरे तोहका बरे निक मिल जाए बेटवा कल्लू, काहे बरे चिंता करत है? इहे बतिया तो 10 साल से सुनत ही। लोग कहत हन कि हम करिया हई, सीधा ही नाहीं बोल सकते हन कि सांवर हई। सांवर बोले में जबनिया अटकत है, तनी लंबा बा, करिया बोले में आसान रहत है। मतलब भगेलू के लड़का इतना चपहा से रहन है, तब में निक के मेहरारू मिल गई। हाँ, हम सब कुछ सही बा, खाली रंगवे सांवर बा, तब लौट जात हिन। अरे कुछ खाए पिए के बस चिंता में बैठे ही है। चाय बनावत है का? का चाय बनाई? कैना में दूध रखा बा, सब कुछ रखा बा, लेकिन आगी नहीं जलत बा। पूरा गांव में आगी लगावे वाला लड़का आज आग नहीं लगाए पावत बा चाय बनावे बरे। बोल ला बोली, ए बड़के पप्पा, बोल ला। और कल्लू बेटवा, का हाल चाल बा? मजे में? मजे में नहीं घंटा। जब तक तोहसे मिलित नहीं, दुई बात करित नहीं, दिन नहीं बीतत। अब भूल जा सब कुछ। छेदी भैया, ई कलुआ आज उदास काहे बा? अपने हंसी खुशी जिंदगी से तंग आइ गई बा, आत्महत्या करे चाहत है। आय हो दादा, कल्लू बेटवा, ऐसे जिन करा, जिंदगी बहुत अनमोल होत है, एका जिया सुखमय बनावा हमरे जैसा। इतने कम उम्र में एक गलत फैसला मत ले, अबर तोहर उमरिये का है। सुने कल्लू, देख ले। का देखी? देख ले, जौन बियाहे बरे पगलान हा, मरा जात हा, देख ले। तोसे ज्यादा उमर होइ गई बा, हंसी खुशी जिंदगी जियत है, मस्त है। और हमका देख ले, बियाह कइके परेशान है, रोज थरिया लोटा टूटत रहत है घरे में, बेलना अलग मुड़े पड़त रहत है। ए बड़के पप्पा, हम बेलना खाए बरे तैयार है, थरिया बर्तन जवन टूटी हम बाजार से नया लियावे बरे तैयार है, बस एक बार बियाह होइ जाए बस। अच्छा, अच्छा, तो ई बात है। अच्छा, तो ई बात रहन। तू तो कहे हमसे कि अपन हंसी खुशी जीवन से ऊब गवा बा, आत्महत्या करे चाहत है। सीधा नहीं बता सकत रहन कि बियाह करे चाहत है कलुआ। कल्लू बेटवा, कुंवारे में तो दिन में अच्छा लागत है, लेकिन सांझे और सुबेरे बहुत घरवा सुनसान लागत है। का रे कलुआ, हम तोका भेजे रहे चीनी लियावे बिना कि लइ आओ तो चाय बनाई, तो अबे तक आए नहीं घरे, यहीं बैठ के चाय बनावत है का? ए मम्मी, अब चीनी रहाई दे, जिंदगी में इतना खटास बा ना, चीनी से ना जाई। तोर कहे का मतलब है? एकर यह कहे के मतलब है कि कब तक ये अकेल रही, यहू के पिछवाड़े में हरदी उर्दी लागी कि ना लागी? हम त चाहित कि लाग जाए एकरे हरदी, लेकिन जब एकर कहूँ बियहवा लागे तब त। तू पचे कहूँ हमार बातचीत चलउबे नहीं करता तो का करी? जहिन आवत है करिया कई के लौटि जात है तो हमार ओमे गलती है? गलती तो हइये है, काहे करिया पैदा करे? जहिन आवत है उहे कहत है कि लड़िका भले करिया रहे, लेकिन सरकारी नौकरी वाला रहे। अब इनकरे लगे कुछो नहीं बा तो हम का करी? हमार बात माना तो चौराहे पे एक ठो सब्जी के दुकान खोलवाई दे, बस लड़िका रोजगार करत रहे, बस धंधा बिजनेस। बिजनेस वालन के बहुत मांग बा समाज में। तरकारी बेचे वाले से के बियाह करी? अरे तू भुलाई गऊ, जनतू नहीं, बूढ़ पुरनिया कहे रहन, नौकरी करा सरकारी या तो बेचा तरकारी। सरकारी नौकरी से ज्यादा तरकारी बेचे वाले पैसा कमात हैं। तोहरे साथे रहि रहि इहो तो बर्बाद बाटे है, कौनो काम धंधा करबे नहीं करती तो हम का करी? हम एका अच्छा अच्छा ज्ञान देई थी, पता नहीं एकरे मुड़वा में घुसबे नहीं करत, का करी? अब एका तुहिन लोग बर्बाद करे है, तुहिन लोग एकर बिना बियाह करावा है ढूंढ के, कहूँ से लई आवा, चाहे करिया लई आवा, चाहे आन्हर कोथर, कैसो भी लई आए के एकर बियाह शादी करावा। हम तो हार गई है। गवा त रहा माघ मेला में, तीन चार बिजनेस करे सी, लौटि आई है, हम का करी अब उनमें? लागत बे इहउ सुखवे के तरह गाँव गाँव घरे घरे लकलकाई, जहाँ पाई उहें खाई। ए बनवारी भैया, ए गलत बात बर्दाश्त न होई। ई का कहत है मर्दे? मतलब तोहार कहे का मतलब है कि हम गाँव गाँव घूमी थे, चूल्हा झाँकी थे दूसरे के? तोरे लगे तो और कुछ काम धाम रहत नहीं। सुबेरे उठबे, नहाए धोए लेबे, बुल्ला बदल लेबे, अब बस दुआरे दुआरे टहरत रहबे, पूछत रहबे का बना है, का बना है। अब मनई शर्म के मारा दइन देत दुई कौरा। अरे मर्दे, हम सबके हाल चाल ले जाए थी, ले आज से ना जाब बस। चल घरे खाना खा, पानी पीऊ, काम धंधा कर, कब तक बियाहे के वियोग में बैठा रहबे? सही कहत या मम्मी, चला खनवा तो खाइन के परी, नहीं और निपुर जाब हम। लागत है यहाँ जनम में बियाह होबे न करी। चला। तोहरे जैसन लोग जहाँ रही ना, हुआँ मनई रड़ुए मरी। हम का करे, हम तोहार बियाह काट दिया का? का पता, काटिन दिए होबे। अगर चाहता तो अपने सड़ुआनी से बियाह करा दिए होते। हम अपने सड़ुआनी के जहर दई देब, लेकिन तोसे बियाह न कभू न कराउब। यही बारे दूसरी जगह निक करवाई दिया। उ बढ़िया धंधा बिजनेस वाला मनई बा, सुखी से बा। जब भी फोन करे हमरे लगे आई तो बहुत इज्जत देत है। अरे हमहू इज्जत देत। घंटा इज्जत देता है, गाँव में रहता है, यही हमार बोली बोलता है और का। ए भैया, बिना बियाहे के मनई रड़ुआ, न घरे के न घाट के। जेहिन के दुआरे बैठी, उहे धुतकारत रहत है। ला बेटवा कल्लू, जौन बना बाटे तौन खाए ला। जब तक हम लोग जियब तब तक तोका बनाउब, खियाउब, सब करब, तोहार देखभाल करब, तू चिंता मत करा। अरे मम्मी, हमार चिंता नाय बा, चिंता हम तोहार करत हई कि तोहार उमर बीती जात बा, तोहार सेवा करे बरे केहू होए चाही। हम तो दिन भर घूमत रही थी, हमार बियाह होइ जाए, मेहरारू आ जाए, त खाना बनवाई, यह उमर में तोहार तनी आराम करे के बा। चाहे जैसे होए, चाहे करिया होए, चाहे कुछ भी होए, लेकिन बेटवा हमार अच्छा बाटे है, संस्कार हमरे लोग के दिहा आए है, संस्कारी आए है, हमरे लोग के बारे में इतना सोचत है। ला खाना आ पानी लई आई है और हम वहीं बैठी है, आ कुछ चाही तो लई लिहा, बताई दिहा, हाँ? अरे कल्लू बेटवा, इतना तीत लागत बाटे तो पानी पी ले। तोहर माई इतना मरचा झोंक देत है, हाँ, कि लड़का खात बा, आँखी से आंसू गिरत बा, हाँ, काने से धुआं फेंकत बा। तहीं हिसाब से खाना बनावे चाही ना। झोंक देबे मरचा तहीं मनई मरिन जाए खाए के। मरचा नहीं बे बड़के पप्पा, दुख है, आंसू गिरत बा दुखे के। कल्लू बेटवा, तोहार दुख हमसे देखा नहीं जात बा। तुम हमेशा हंसत बोलत रहे, दूसरे के हंसावत रहे, गांव भरे के परेशान करे रहे, भले परेशान रहे लेकिन मजा आवत रहन। तू पहले वाला कल्लू बन जा, मजा नहीं लागत हमका, हमार मने नहीं लागत एकदम, जैसे हमार दुनिया उजड़ गई बिना कलुआ के बिना। खाना खाए ला आवा, चला चौराहे पे, चौराहे पे घूमि आए, तहीं मन हल्का होइ जाए। अरे यार, बियाह नहीं होत बाटे, तो एकर दुख करबा? अपने मेलवा के तू दुख करे है ना, ऐसे मेलवा के तो करे रहन भुजावन, जौन उनका मेहरारू 10 दिन में भाग गई रही है। आ तू हर बियाह तनी से लेट का होई के 2 महीना, तू ऐसे रूप बना ले यार। देखत आ सुखवा के, हाँ, इतनी उम्र होई के कबो रोआ बेचारा? नहीं, हंसी खुशी रहत बा, बढ़िया जिंदगी कटत बा ओकर। तो आ रहा यार, अब लड़कइये में रोए लगा, बियाह नहीं बा, बियाह नहीं बा। अब बियाह हो जाए तो और रोबे हमरे की तरह कि बड़के पप्पा बियाह के बाद बहुत परेशान ही, नून घटा बा, हरदी घटा बा, तेल घटा बा, मेहरारू मारे बा, दौड़ाए बा, धनिया के पत्ती लेके आया, फलाना डिम्पा लहसुन। बस बड़के पप्पा बस, बहुत होइ गया बियाहे के नाम पे रोना धोना और ताना। आज से बियाहे का रोना बंद, सुखी से जियो और जीने दो। हम ये देखे चाहत रहे कि हमार पुराना कलुआ कब लौटी। चला बड़के पापा घूमे। चल। देखा फिर ओका लिया चला गए नी, यही हमरे कलुआ के बर्बाद कर दिए हैं नी, खाना नाई खाए दिए नी ओका। नमस्ते प्रयागराज भैया लोगन, बहनी लोगन, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। हम आपके मनोरंजन खातिर मेहनत करब, आप मनोरंजन करें, मजा करें, हंसते रहें, जिंदगी खुशहाल रही। और हमरे बियाहे के चिंता ना करें। हमरे वीडियो में अगर कौनो गलती भई होई, कौनो कमी होई, तो कमेंट करके बतावें, हम सुधारब। नमस्ते प्रयागराज। और हाँ, चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब, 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 अरे जौन समझत है उहे कइ ले। हम नाहीं बोल पावत है, जानत है हम स्कूल नाहीं गवा है, पढ़ा लिखा नाहीं है। अगर पढ़ा लिखा होए तोरे लेखा तो हमार बियाह तो होइन जात है। तब उहे कइ ले सब्सक्राइब, सब्सक्राइब।